चला, एक साथे हम चला जाए, एकर मतलब। चला जा। इनका समझा ना अपने माई का। हमरे शर्म लागत है, हमका बेटवा कहत, इनका माई कैसे कही? अच्छा, ये बताओ। अरे, जैसे कहा जात है। नया साल पे तू नया बुढ़िया पाइ गए और का चाहिए तो? हाँ। हमका ना चाहिए सब बुढ़िया, छछुन्नर अस मुँह लइके आया है, या चश्मा लगा के। नहीं यार, देख लिया। इतनी सुंदर मेहरारू बा, इनका छछूंदर कहती है, देख लिया। हो पाई जाए। हमका के बुढ़ऊ बोले जिन। ये साले अंगुरी चाटत है, अंगुरी चाटत है, अंगुरी चाटत है, बोर बोर। हाँ भाई। भैया नमस्कार। नमस्कार। कैसे याद किया हो? अरे याद करे यार, कुछ ध्यान ना देता। हम कहे नए साल में हमका पार्टी चाहिए भाई। अरे यार, सब केउ जीव खाया है यार, तू ही ना यार, कइयो जने फोन करेन यार, तोहरी ना सब व्यवहार के फोन करता है। कइयो जने सबसे मतलब ना आए, बाबू प्रधान तोरे हो गया। हाँ, हो तो गा है यार। पहले वाली बात जाए तो पहले वाली बात तो रही रही, लेकिन अब हमका जो है पार्टी चाहिए, चाहिए। मिले यार, चला ठीक है, हम डिसाइड करके तोहका बताई थी यार, हम तोहरे लगे फोन करब खुदे। फोन करा जाए, जिनका हमको पार्टी चाहिए, चाहिए बस। मतलब लेबे जरूर। हाँ, बिल्कुल चाहिए, नए साल में हमको पार्टी एकदम बिल्कुल चाहिए। चल, चला ठीक है, तोहका मिली। का बा तोहका? ये बहुत सुनत है, पार्टी उल्टी होती है। तय भैया रखा तो। का बा तोहका? तुम चाही का पार्टी? के का तू डील करत हा? अरे वो नहीं, राजू घरे है। अच्छा। हाँ, मांगत हाँ पार्टी नए साल, वो के बाबू कहत हाँ तोरे प्रधानो हुई गया, का चीज की दिक्कत है? तू तो करते है पार्टी, लेकिन हमहू सब जौन आटे पार्टी करवाई ही, देवरनियो कहत रही कहीं कि दीदी कुछ पैसा वैसा मिलाओ, नया साल का पार्टी होइ जाए। अच्छा, काहे के मतलब तुहू से भी मुर्गा खवइये बाटू? तोहरी के ना एकदम दलेद्रिन ना है ना, मुर्गा पे ना उतारू रही। तोका पता है मुर्गा ना खाई, बाटी चोखा प्रोग्राम होई, समझे कि नहीं? एका तू कहत यहाँ तोहरे सखी सहेला जौन बाटी, वो कहत यहाँ। हम अपने तरफ से पार्टी ना देत ही, मतलब वही कहीं कहीं जौन आटे, दीदी कुछ पैसा मिलावा जाए, नया साल का जौन ही पकड़ी एक तरह बाटी चोखा बने, जौन पार्टी होए, फिर हम कहे चला ठीक है, तोरे छोटका उसका हबे, तो तोहार त अलगे पार्टी चलत ही है। अच्छा चला ठीक है, हम बाबू से जौन आटे एक चर्चा उठावत ही। हाँ, उठावा जौन आटे, बाबू से उठौबे। तो का भाई, हम कमा के धरे यही का? अरे, तो कोनो और बहाना मांग ले, मार ले, कह दे ना, जौन नया साल आटे, बाबू पैसे कौड़ी दे दे, का तो जात ही, अब फिर हो जाए वही पार्टी पार्टी, अब का तो चलो चले होए। चला, ठीक है, देखा हम ताई बाबू जी के, देखा बड़वार सीनियर आदमी है घरे के, अब उनसे जरूरी है ना जाता। चले खुद तनी जल्दी करे। हाँ। ना चला जा, तू लौटबे नहीं करा। या हम बतला लेते ही बगल के ना। हाँ, चला ठीक है, जल्दी आवा। हेलो। हेलो। नमस्ते बाबू। नमस्ते, नमस्ते। का हाल चाल है? ठीक है यार, बढ़िया है सब। कहा था ही? हाँ। देखा है, गौना वाले बहुत जिद्दियान है। कितना बारी? अरे, ये आज नए सालवा के सब पार्टी मांगत हा, कहत हा, आप तो प्रधान बन गया आज के यार, तबो कम कम कुछ नहीं करता, कौनो विकास नहीं होता, तो आल्टी पाल्टी में खर्चा करा। चला ठीक है, पार्टी करा दी जाए। हाँ, बोका, अब हमें लगे तो कुछ व्यवस्था बा ना, हम कैसे हार ली कि चला ठीक है। ना, ठीक है, गौना सजवा देते हैं, लिट्टी चोखा बन जाए और जेकर जो खाए कोई और मुर्गा जान बहू आ जाए। हाँ, अब देखा, अब जोन मेहरारू जाती हैं, वो तो मान लो ओरका मुर्गा खाइए ना। अरे, उनका बारे मान लो पनीर सनीर बनवा दी जाए। अरे भाई, भांटा भाव लिट्टी चोखा करा दे, हाँ। और जोन लौंडा हमारे बाटे 10, 20, 50 थी, इनका भी मुर्गा कह दीन जाए। चला, क्या जोन लागे 5 हजार के हाथ खर्चा कर दीन जाए। तो ठीक है, तो का करी हम सहेज दी गौना फिर सबका? सहेज दे, हाँ, सहेज दे। हम गाँव सबका सहेज देता ही, फिर तोहारे पैसा उसा लेके आवा, नहीं तो ना कटई वाला काम जिन कराए बाबू, का जान ले है। अरे ठीक है, गाँव सहेज दे जा, तो सारा काम हो जाए। चला, ठीक है, हम तुरंते जाते हैं, हम घरे घरे कह देते हैं, आज एक दिन है, समय ना आए बा। ना, ठीक है, सहेज दे। हाँ, चला, ठीक है, हाँ, रखा था बाबू, नमस्ते। कहाँ गऊ? का था? आवा ही तो। का बा? बाबू से बात कर ले यही। हाँ। और कहे, हाँ, ठीक है, करा, बिल्कुल करा। अच्छा, कह देनी, इजाजत दे दे, हैं? इजाजत दे दे हैं, और हम जात ही गाँव में कुल सहेज दे लौंडन का, और तू आपन मेहरारू में कह दो। ठीक है, हम कह देबे जो ना। और ये ना आए, देखा करऊ धरे वाला क्यों ना बा? अब मेहरारू कह दू, आप इन्हें आटा साटा सान के लिट्टी अरे, करे टेंशन ना है ना, जब खाइए वो सब तो करे का गौना कहिए, कह लेंगे सब। हाँ, तो वैसे वही हिसाब से सहेज दू, तू जाए अपन मेहरारू सहेज दे, हम जाते मन से तू सहेज दे, ठीक? जा, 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 ठीक है। ठीक है। दीदी, ए दीदी, केहू बोलता है ना, ना? दीदी तो ना आए हैं। अच्छा बड़काऊ। हाँ, हाँ। कहत ही, आज सझोक जौन आटे ना पार्टी है। हाँ। तो कहि देहा दीदी हरे रहिहैं सब केहू, और आपो सबका है पार्टी। अच्छा, नवा साल के का? हाँ, नए साल के। तोहार सबके मतलब दूसर व्यवस्था है, हमार सबके बाटी चोखा प्रोग्राम है। चला तनी समय से बने खा ले जाए फिर। हाँ, उहे तो हमहू सोचत रहे, सहेज दी जाइए, समय से बने खा लीन जाए। हाँ, हाँ। ठीक है, आवत जाए सब केहू। हाँ, उबे। अब कराऊ कहा दीदी, कह दे तनी टाइम से आई जइहैं। चला ठीक है, घासी कहीं लेके आई हैं, कहते बाल ओल लागे चली जाए। हाँ, ठीक है, ठीक है, जल्दी आई। बढ़िया है। ठीक। ए कक्कू, कक्कू। का बाटे हो? अरे शिवम भैया है। हाँ। का तही? हाँ, बोला। नेवता है तोहार सबके यार आज। कैसे नेवता बा हो? अरे यार, उहे हम जानते हैं यार, फिर प्रधान बाबू भाई ना यार, सब पार्टी मांगत है, तो हम कहे हो जाए नए साल का आज। अच्छा, पैसा बदला नहीं है। ले, अब तोहरे के ना ऐसे हो जाए, तो हम करबे नहीं करबे का, जान ले, जेकर ना करे, वो कहा था करब यार। अब प्रधान बने हैं यार, तो कुछ तो खर्चा बर्चा करे जाए यार। अरे यार, उसे कई दिन तो यार बुरा मान जाते हैं। जौन कहा था, रुपया पल पलान ना करे, यो कहा सब खाई लेता है कमाई के। नहीं, पैसो तो उसी मांगे गए रहे ना, पैसो कहा नहीं बाटे यार। यार, पैसा उसा अब दीन जाए, अब प्रधानी रुपये खींचत ही। अब पैसा है, दीन जाए। चला, ठीक है, हाँ। व्यवस्था है, काकुओ कह दे, काकियो कह दे, और तुहू के, सबके नेवता है, पूरे घरे के। पूरा घरे के? हाँ। तो बासन उसन ले हुआ? बासन उसन का करे लेके हुआ? पड़ोसन आया हुआ कहा है। अच्छा, हम पूरे बर्तन उसन ले, आज खा, कल खा, दो तीन बारे ले हुआ। परोसा वरोसा गवन भी है, हम जात है। अच्छा। पार्टी या दवाई जितना खा पाए खा, लेकिन लावे वाला झंझट न रहे। अब कराऊ के रहे, खाऊ के रहे। चला ठीक है, पहुँच जब टाइम से ऊपर। हाँ, आप जानता अकेल है ये ही। अब व्यवस्था दुइनो बा। अरे वो ठर्रइयो रहिए है कि ना? सब, ये सलाई के बता दो, मांस मदिरा और लिट्टी चोखा सब। का फिर टाइम से पहुँच जाते हाँ, ठीक है, जे मुर्गा खाए वाले हैं, मुर्गा खाइए, जे लिट्टी चोखा खाए वाले हैं, तो लिट्टी चोखा खाइए। चला ठीक है, हाँ, ठीक। हाँ, जो तोहार मन कहे तौन। ठीक, ठीक। चलते समय से आ जाए, सरव सामान लाओ के अकेले बाटे हम। ठीक है, सब लिए आइए तो घर पूरा। जितना है सब आवा। खाने न बने आज। चूल्हा जिन बरवाए हम तो कहते हैं। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक। आवा। सुंदरी, ए सुंदरी, केहू देखात ना ना। सुंदरी। का भौजी? अरे छोटकऊ, कहाँ गई सुंदरी? वो तो ना है ना। कहाँ गए हैं? गए हैं नैहरे। ले, नैहरे चली गई? नए साल का पार्टी रहा ना, नैहरे चली गई। तब कैसे होए? तक जाना है, जाए बताए दे, जौन होए बताए दे। अरे जौन बतावे का, का बताओ, तही नया साल का आज पार्टी है, प्रोग्राम है घरा। अच्छा ठीक है, आई है ना, तो बताए दे कि भाभी आए रही कहीं। अरे तो का हुआ, खाइन का है, करऊ परे, दोनों परानी चला आया। हम तो अब यही चला आओ, मान ला दोपहरन से, हाँ, लेकिन तो वो आई जाए भैया, बताए दे। मिल के सबके लपटिया कइ ले आओ, जानता है, जेका जौन खाए खो तौन खाए मिले, बाटी चोखा प्रोग्राम है और जौन आटा वो सब है। ठीक है भौजी, ठीक है, ठीक है। आया जरूर, अगर समय से आई जी, कह दे तनी जल्दी चली गई। ठीक है, चलते मैं फोन करी तुमको। हाँ, ठीक है, हाँ, जाते हैं। ये भाई राजू, घरे घर है यार तोहरे, का करता है ये नलको पर? अरे यार, भैंसी के पानी पिया जात रहे भैया, और का हाल है? हाल चाल भैया सब ठीक है। अब जानता है, देखा प्रधान तो बनाई दिए का सबके हो। अरे यार, जानता है एकदम जियो जान से जो आटा जुटा रहे, हम सब तो प्रधान न बनबे। हम कहे कि अब कुछ खर्चो बर्चा कर दीन जाए, बात रख दीन है पार्टी तोहरे सब बरे। अच्छा, आ जाए है? अजुए बा पार्टी है। अच्छा। अब इसे अपनो सब बरे लौंडा बरे मुर्गा उर्गा कइ दीन का है। 10-20 किलो। अच्छा। और जौन मेहररुआ यहाँ जिनाए खाती उनके बिना लिट्टी चोखा कइ दीन जात बा, ठीक न रहे? ठीक है यार, हम तो यार मुर्गा खाइत ना हो, लिट्टी चोखा महू खाब भाई। तो कौनो दिक्कत, तू मेहरारू में बैठ के खा ले। हाँ, खा ले जाए हम। मेहरारू बीच में खा ले, हाँ। हाँ। और समय से चला आया, खाइन के ना कहते सबको भाई, करऊ कहते जान तो अकेले ही, अकेला आदमी हम कहाँ कहाँ होबे। और न बे भाटा आया है, न बेसन आया है, न आलू आया बा। अरे तो कब लउबे यार? अब सब क्यों देखा, पानी सानी पिया है कि आवा, सर सामान ढोए के ले आए, घरे गिरावा, बस तैयारी हो जाए। चला पहुँचा, हम पानी देखा भैंसी के, तुरंत हम आवत ही। हाँ, और देखा, एक चीज यह है कि कहा कि मतलब, देखा बाबू हमरे कहे रहे कि करता ही, दिल खोल के करता ही, और सबकी मेहनत करा, जब तोहरे लगे फोन काहे बरे करे हम जानता है? हाँ। जौन विपक्ष वाले रहन ही, हाँ, हाँ। वो कहन कि लैले प्रधान से अपने कुछ, हम कहन कि जीत के यहाँ पार्टी तक ना करें, हम कहे रुका रहा पार्टी तो हम लग न देवाई बताया। ये देखा पहले नया साल आटे है, हाँ। देखा अब किन करता ही कि ना है। वह चीज ना। ऐसे होत अब उनके मुँह में हम ना तो करके लगवा दिन बताया। अब देख ला ना करें तो बताया। चला। तो हाथ में बिना जान हाजिर है यार। चला, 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 हम पानी दे। कॉलोनी, कॉलोना सबके देवा, टेंशन नहीं लिया। अरे यार, अब जब तू आ, जहाँ हम कोनो दिक्कत ना आया है। पी पाए के जी ना आया, हुआँ व्यवस्था नहीं हो, पी पाए के ना, वहीं जो होए, होए। हाँ, सब होए लगी बात। चलो ठीक है, ठीक भैया। आवा। बाबू, फोनो ना लागत है, बतावा कैसे हुई? जब जरूरत पड़त ना तब उनका फोन ही निपट जात है, कुछ ना कुछ हुआ होएगा। जयराम भाई। जयराम भैया, ये? हाँ, का सो? तोरे दुअरवा यार कम बने हो, नहीं तो कहाँ कैसे काम होई? काम होए अब धीरे धीरे। अरे बड़काऊ, एक एक मनई ही तबे ते कहते ना, बाजार लगाए से लागत ना, बेचे जिने हुए तब बाजार लागे। चला फिर बतावा, कुछ करे को तो लपियाई फिर। हाँ, करे का हुआ है भाई के जानता है? ए, या देखा, ईंटा चट्टी आई बाटे। हाँ, हाँ। इहे ईंटवा ले चलते, उ चूल्हो बनौते, भगोलवो चढ़ावे बरे। पकड़िए तरह बने वही प्रोग्राम वही कह देते हैं, दुआरे का धुआं पाती करबे दुनिया भे। नहीं, सही कहा। आ हुआं रे रात तो बिरात हो, देखा, एमा कितना जने नसा आई गई हैं, पी खा ली हैं, तो वहीं घरे बम चक होई। हाँ, वो तो होए, लेकिन बहुत लेट करता है ना, कब आई हैं यार, कै बजे बने? कुल्हरा उल्हरा दे दे, चैलवा चीर दे मजबूत, हाँ, बड़काऊ। हाँ, तो सही बात यह है। ना? चैलो उलो छोड़ा बाद में, पहले चूल्हो उल्हो लहावे। अब ईंटवा दिखा दी। हाँ, हाँ। चैलवा चिराए ले, बहुत तकड़ी बड़ी चीज देखो। चला फिर तो चला, चला, वो चला, तू लकड़ी, हाँ, चला, तू लकड़ी चीर जावा। चला, अब दिखा दी, चला। चला। आओ भैया, देखा यार, ये इतनी लकड़िया बे, हियाँ बा, इतने में हो जाए कि ना आज के कमवा? अरे भैया, ये पूरा साल भर के लकड़िया हमें चिरवा ले वहीं यार। साल भर के ना यार, आज एक जुगाड़ करे क्या, आज भरे चीर दे बस। अगर इतने में ना हो, तो एक ठी बे घरा और बा, उहो चीर जाए। अरे भाई, हमरे पास के ना है ना का, दो चार जने के बुलावा। अरे यार, तब दो चार जने के सब कमवा अलग अलग दीन जाता है ना। सब आप काम तो हम भाई चीर उर पाओ, वो अपने बता देते, बतावा सोझे पेड़ चिरवावत हाथ में। अरे यार, तो यार खाद जाबे तो करबे ना। अरे तो करे वाली बात ठीक है, कान मान ला और छोट छोट बोंगरी बोंगरा होत, अब एक हमका भी चीरब राजू। चला ठीक है, जौन चीर पाए चीरे, ना एक आध जने का भेज देते हैं। हाँ, ई काम बात है। तब तक जुटा रहा, जौन निकार पाओ निकारा। हाँ, हाँ, हम और शायद बोला दी का जने का। जा, भेजा। ठीक है। बतावा ले, इतना बड़ा बोंगरा दे दे हैं, सारे हम साल भर चल ये लकड़ी चीरी। खवावे के रहा है तो लकड़ी सकड़ी आप पहले चीर चार के धरे रहा के, इनके सब काम जितना रहा था ना, बतावा। चला भैया, जय भगवान। तो भैया गुस्सा उतारे पर गाड़ी कर दी बच के। ले। यार भैया, हम कहते यार, खाइन मेरे सब क्यों मुँह बाए, हाँ? हम कहते यार, करे ही परे हियाँ, समझे कि नाहीं? तोका जितना सबको सहेज के आ रहे हैं कि आया करे, खाया, भैया। सब बा। ये है यार, तू बतावा का करे के बा? अरे तू का कइ लेबे, हमका बतावा केथा ला तो। अरे यार, हमका ना कइ ले। पहले थमा रहा, तोका जितना सहेजे रहे कि पी खाए जी ना आया यार, हम कह रहे सब व्यवस्था घरे बाटे, तू काहे पहले से लोड हो गया है? अरे भैया सुना। हाँ सुनावा। पुरानी कहावत कही बा ना, हाँ। अपने घरे से खाए पी के उबे तो तबे कुल खाए पिए के मिले, नहीं ना मिले। अरे यार, तो हमारे घर ना आए, प्रधान के घर आते यार। हम आदि अपन मार के पहले चलावत है। तू कुछ ना कर, तू बैठा रहा, मना के इकट्ठा हो जाए, तू चुप मार के बैठा कुर्सी पर। जब तक वहाँ उतर नहीं जाए, तो कौनो काम तू करेला है जी ना बाटे। बतावा यार, कुछ लावे को है तो। हम बताओ, लेकिन तसल्ली रखा, एकदम मूड फ्रेश करा तो बताई। ना तो लाई आलू सालू, हकोला थकोला फाट पर हम 1000 रुपया भरबे का, अब जा सुबह लागे। केहू देखात ना बा हो? सब देखात है। जब तोका लाए हाँ। सब रखी है, पूरी गत्तों में लाग धरा बा। तू टेंशन जिन ले, बस बैठा रहा तू। थोड़े आरिन मारे है या भाई के। हाँ, तो रुका रहा, तसल्ली रखा, सन हो कहीं इतना लोड कर दिया कि हम जानते हैं चार के आने से ऊ, मतलब चार दिन तोका छिदाए के लगी है, परेशान जिन हुआ। तू बैठा रहा, हम बताओ भैया, हम फोन कर दिया। पता नहीं का करत हाँ सब यार, मूड खराब है। का भैया? आ गया हो, तोहरे सबके लगे फोन करे जात रहे यार। नेवता देख बाद यार, तू सबे 20 बार फोन करवाओ तो यही बरे मार मूड खराब हो जात, जान ले। तो हम कहे खाए के समय होत पहुँची गए। और का पहले हुए पहुँच तोहरे बाबूजी के रही तो का काव कहे रही, खाए कहे रही। चला गए रहे, कतौ लेट होई भैया। अरे तो होई के बाद कह दिया यार, सब कराऊ कह रहे, अब तो। तोहका जितना सहेज के यार है कि कुल घरों अपने आवत जाया। हाँ। और तू वहाँ झुलावत चलावत है। असल में जनते यार, हमार जो तबियत है बाटे, हाँ। वो बुला लीन रही थी, तू ही चला गए रही यार। अरे यार लौंडिया है, मैं परेशान, हमरे यार समझ में आवत है का। अरे यार, नंगा आई रही थी यार, लाली लिपस्टिक मांगत बिक जाबे तू, जान ला, जौन लाइन पकड़े है ना, चुक जाबे तू सब क्यों। सुना या भाई, तो कहा ठीक है। कै बजे खवाइए होए? ले, तो का ना होई लागे खियाइन दी का, हम कहत ही। अच्छा, ये बतावा, जल्दी खाई जाबे, मेरा गोड़ मिल जाए का? काम रहा ना, सब कहत रहा। भैया, कई प्रधान घर आ, सब अरे, इतना हड़बुलाए ना सब चाहिए बना, यार, लेकिन यार, प्रधान घर आते हम जानते ही, रुपया पैसा ना मांगत ही, मदद मांगत ही, सबको मेहनत मांगत ही बस। हाँ तो यार, आई बात है, जल्दी करा। चलो, ठीक है, तू 2 मिनट बैठा, बस ये देखा, हमें पैसा की व्यवस्था करते ही, चला जा मंडी। हाँ। एक बोरा आलू ला जा तू, और एक बोरा भाटा, दोनों में ले चलावा। तो गड़िया कहाँ बा? गड़िया इधर चाहिए। गड़िया घोड़वा सब मिलता है, 2 मिनट का समय दे बस। या ठीक है, जल्दी आओ। हम तोका भेजत है। ठीक, ठीक। हाँ, बैठा घरे सब इकट्ठा हुआ। अरे भाई, बहुत फरवाया यार। भाई, कौन शब्द आई बोलता का? अरे चिरवाया, फरवाया लकड़िया। हाँ, तो ये कहा चीज है पूरा? हमारे पसीना गर्मी से हाला, तो भेजबो ना भैया, 3-4 घंटा से हम चीरत आई। देखा, तो सब काम अब कैसे बता दिए ना, सब अपने अपने काम में लाग, लकड़िया पूरा चीर डाया। सब चीर उठी आए, वहीं रखी बा। यही का एक काम करब, 100-200 ईंटा लागे, फट चला चूल्हा बनाइए। अच्छा। और चढ़ावा भगोला, बहुत है लेट। हम हैं चूल्हो बनाइए। अरे तो हमहू चलता ही ना, साथ में। हाँ, चला, चला फिर लड़की। हाँ, फटाक से हुआँ ईंटा पहुँचवावत ही, हाँ, और चूल्हा बनाओ, अब भगोला चढ़वावा। चला ठीक। आवा। चला लाग के जानो फोन इनके। हेलो। हेलो। अरे बाबू, हम कहत ही तू बहुत बेइज्जती करावत है का, जान ले, हम कहत ही मैं बात बिनवा लेबे तू। का भा? मनई सब दुआरे आया बैठा, हम कहत ही कब अउबे तू? अरे, चिंता जिन करा, ये पहुँचे वाला है। हाँ? हाँ, जल्दी आए रहा। जल्दी आए है, ओका एक ठो स्प्राइट लेके आवत है। स्प्राइट? ठंडिया में के स्प्राइट पिए, बतावत हा? स्प्राइट देखबे तब से तू का जानते? अच्छा, कौनो सामान लावत हा हमरे सरप्राइज? और क्या सामान है? अरे तो आवत हा कतौ से तो लेके वहीं पड़े का भाई, लड़के बच्चा ही। हाँ, हाँ। चला ठीक है, फिर बहुत जल्दी आवा, जान ले हम सबका कैसे बगदा ही, ओका हम ही जानते ही। रखा, पहुँचने वाला है। आवा, आवा, आवा। तो हाँ यार, उतरे कि ना आज भाई? सब आई गए। अच्छा, चला कम कम होसाने तो। बाबा, आलू भाटा उटा सब आइए बाटे, अब तैयारी कर जल्दी बस। कहाँ गिराया? पकड़िए के लगा कह रहा गिरावे के ना। चला ठीक है। चूल्हा बन गया है। बन गया भैया? हाँ, चूल्हा बन गया है, लकड़ी सब चीरी है, ओका उठवा लेवा। ये बताओ भैया, हाँ। प्रधान का कना दिखाता हो? बस उन्हीं के इंतजार है बा। या पहुँच गए, काहे घबरात हा? ये आ गया। और प्रधान जी, राम राम। का झांकत है? जय राम प्रधान। जय राम। जौन सरप्राइजिया देत रहा है। हाँ। उहे आटे का आई? हाँ, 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 उहे आ। बाबा, हम आवत है तब तक। हाँ, हाँ, जा। जा, जा, लौट के आवा, आवा। धन्य हो काका, प्रधान काका, बुढ़ाई दा तू नाम रोशन कर दिया। अरे और का? ये बताओ कम से कम बाबू। ई केउ सोचत हो प्रधान काका जो आटे अच्छा काम करे। हाँ। लेकिन हमका ई बतावा। हाँ। काम तो तू करे बाबू ठीक है। हाँ। का तू जानत हा, बियाह कई के हम आ गया, अब तबो तो का जरूरत है इतना परेशान होई के, का हमें मेहरारू ना बा का? का भा? का भा? आ गए सब? ए, सब आ गए ने, बाबू आ गया, देखा। बाबू? हाँ? केस बड़ा तहार। अबे हमरे खातिर मेहरारू लाया दूसर। अच्छा, हाँ। अबे तू मेहरारू से परेशान हाँ, तब वो दूसर मेहरारू बेचाई तो का? अब तो का करी, हम इनका कहे, हम कहे तो भैया, इनमें सरप्राइज लावत है। ए भैया। का दिमाग उमाग तना खराब है? हैं? का भाई, हमका चला कौनो बात, दुई न जनी रहू, हमका ना दिक्कत। अरे, अच्छा। तोहरे बारे ना ले आए। हाँ। अपना बारे। हाँ? परेशान हा। का बाबू? का तोहार दुई दांत बियाह होए का? तू कथा बारे अपना बारे लाया, भाई कहीं मैं ना रही तब ले आए हैं। अच्छा, ये का लेके आया? हाँ। प्रधान जी। हाँ। ये बतावा, तू ये उम्र पर तू बियाह करता, हाँ। तो तोहार जौन जनता बाटा, ये सब देख के का समझे, हमरे समझ में ना आवे। का समझे जनता? भाई बतावा कि प्रधाने है, तारा भगा भगा मेहरारू ले आवत है। भगाए के ना ले आवत है, बियाह कई के ले आवत है। अरे तो बियाह कई के ले आवत है, और को बताया कि तू चला गया अकेले बियाह अरे अब हुआँ बहरे के का बताऊँ? तो बतावे के चाहिए ना, ये सब कौन सा उरा बुढ़ाई था, ये सब नीक नहीं लागत। ये बताओ प्रधान। हाँ। तू तो बुढ़ाई गया, प्रधानी एकदम जवान दिखा हाँ, जवान यहाँ का करबे? अरे हम का करब? मैं दौड़ के जा, तो फिर ले, मोबाइल लखता अभी को है। अरे यार, ये सब काहे करबे? हम ई कहा चाहत है, का बाबू? हाँ। का ये दिन रह के रहन देखा का तो का? ए, बुढ़ाई दा तू मेहरारू लाए है। बुढ़ाई दा? और का, जब हम कहत है, जब बूढ़ा हमरे मर के रही, कौनो जरूरी रही तो का दूसर बियाह करे के? बूढ़ा जब मर गए ही, तो हुआँ रहत रही, जानत हो, आप प्रतिज्ञा लीन, शादी बियाह की, लिया के चलाए, नहु रही है, जानत हो, एक रोटी बनाई है, खियाई है, सब कुछ करी है। हम जानत है कितना दिन रहे। तो का रोटी ना प्यार करत, वही प्रधान है, ये बिना आए बा, हमका लागत है, चश्मा उश्मा लगाए, तो से थोड़ी को कतिया, वो मॉडर्न जमाना के यार, तू बुढ़ाई दा। कौनो बात ना आया है। कै दिन रहे? है, जय दिन मन कहे। हलोर ले चली जाए, ऐसे तोहार नकिया काट के, अबे तू जनता नहीं आ। अरे, नकिया तो ऐसे कट गया है, बुढ़ाई में मेहरारू लाए इहो तो कट गया, इहो से। अच्छा, कुछ न कटे, हाँ। देखत रहा ऐसे। हम कहा तो तोका कौन लोड़वे रहन मेहरारू, हमका ई बतावा। का चीज दिक्कत रहन तोका? सब केहू यहाँ गाँव देश के है, सबके अच्छा बड़का ई बतावा, इनका का चीज के कमी रहन, इनका रोटी ना मिल रही, कपड़ा लत्ता ना धो पछाड़ जात रहा, काहे बरे दूसर मेहरारू? हाँ, सही है। ए प्रधान, हाँ। अगर न जाइए तो पहले बैठ के खिया दे, तो पार्टी हो ना, हम तब जाते अपने घरे। चलो काका, चलो। चला, देखा था, चला, करत हा पार्टी, ये बैठक ही हो चाहत क्या तो है। अभी बा प्रधान तो का बैठा खिया न देता, ये तो कहा था। हाँ, हाँ, हाँ। अच्छा। नहीं, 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 नहीं। बैठकिया दुलहिन जब लावत मनई, हाँ, तो बैठकी की खियावत, ओका बैठकी कहत हैं। हाँ, का यार काका राजू, तू भुलाई गया। हम कहे तो आए बहिन, हम काहे बैठी? ए, प्रधान काकिया। हाँ। ज्यादा ऐंठ के बात जिन करो, हम बैठकी वाला जमाना निकल गया। ऐसे उ जाए थे, उ चला गा। चौधरियाना वाला जमाना चला गया। अबे चले। अब सब जानत हुआ एक जाई। सुनो पहले। हम कहते दिमाग हमारा खराब करत जा। जब हियाँ नए साल का पार्टी देत रहे, तो का इहे में हंसी हजारत करे बरे सबका तू बटोरे हो, नए साल का पार्टी नए साल की पार्टी देते हैं, वही पार्टियों खा ले, वही इहो खा ले। बेइज्जती करे बरे तू जो ना जान ले, अब बहुत बेकार करे अब आप। अच्छा कौन हंसी होए? ए प्रधान, चुप रहा तो। नया साल पे तू नया बुढ़िया पाइ गए है, और का चाहिए तो? हाँ। हमका ना चाहिए सब बुढ़िया, छछुन्नर अस मुँह लइके आया, या चश्मा लगा के। छछुन्नर अस का? इतनी सुंदर मेहरारू बा, इनका छछूंदर कहती है, देख लिया। हो पाई जाए। हमका के बुढ़ऊ बोले जिन। ये साले अंगुरी चाटत नहीं है, अंगुरी चाटत नहीं है, अंगुरी चाटत नहीं है, बोर बोर। प्रधान हो ए भाई, पूरे गाँव बात बता दे। अब आए हैं, देखी न का करी। जब उतरा ले आए हैं, का करे? अपने माइन के देखे इतना चाटा। हाँ, हाँ, देख ले, अब सोच ले, देख ले, देख ले। देखा, माई आया है। प्रधान काका हमरे आज में कैसे नाक बोलते हैं, हम तो आज से हम तो तोरे के पानी न पियब यार। जिन पिया के तोका कहा था है? हाँ, चलो, चलो। हाँ, जिन पिया। चलो। जा। पार्टी यहाँ पे बने, जौन बना है, खा ले आज। हाँ, हाँ, जा खा ले बे। जा। हम कहा था ही बुढ़ऊ, तू का चाहत है? अरे का चाहत है का? हम भलमनसी इतना है कि इनका जहाँ से ले आए हैं, ले जा, छोड़ के आवा। चला एक साथे मऊ चला जाए, एकर मतलब। चला जा। इनका समझा ना अपने माई का। हमरे शर्म लागत है, हमका बेटवा कहत, इनका माई कैसे कही? अच्छा, ये बता। अरे, जैसे कहा जात है। हम ना कह पाओ, तोहका बाबू कह दे, इनका माई हम ना कह पाओ। कहबे तो आए सब। कहबे तो सौदाए। हाँ, सब आए। एक बार कह के देखा। काव देख के मारू हमरे बाबू, पहले ही बतावा तू, केथा बोलो भाई, जाऊ हमरे नहीं समझ में आवत। अरे का हम इनके बुढ़ैया दांत मारे, इनके रुपया धन दौलत हो मरी है। का कहा यहाँ कुछ कहीं मेरे समझ में ना आए। वो समझ में तोहरे ना आए। मतलब कहा कि इन्हें समझी समझा बा। हाँ, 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 हाँ। पगलाए गया है, बुढ़ाई ना छठियाए गया है। एकदम छठियाए गया है। जा फिर चाहे दे जो रे फुलवा उलवा सजावत है, कमरो मरवा। हाँ, हाँ। इनके सुहाग की तैयारी वारी बनवावा। सब लगवा दो, सब लगवा दो। और का? क्या है एकदम से? यही लागे, यही लागे, चार मन बोला, पार्टी को ही लागे कह दिया। तोरे की है जो पानी न पी है। पी है, सब पी है। वाह, सब इतना मेहनत किया, लकड़ी फारे वाली बात है। पहले हमारे आरती उतारा, का लोटा था कि हमारे घर में प्रवेश करा पहले नंबर तो। प्रवेश। माई पतो बोलावा थी, पतो इनके प्रवेश। अरे। हम प्रवेश कराबे, प्रवेश हम करबे। इज्जत निकल भाग जा पहले, तू हमार माई कहा काहे भाग जाइए? अरे, ना जाइए। ना, घर छोड़ेंगे ना। ना जाइए। पानी ना पिए पाओगे, इज्जत जा। काहे परेशान अरे, इनके मार। सुना पहले। अब देख ले। हमार बात सुन ले, कहत हई। ये बुढ़ऊ होइहैं, जो ना, प्रधान होइहैं, पूरे गाँव का, हमरे घरे के हमार बाप रहेन, मान सम्मान रहेन, इज्जत रहेन। अगर आज ये इज्जत बिगाड़ दे, इनके लाज शरम ना, ना बुढ़ाई ना, मेहरारू लागत ना, हम और लाठी छोड़ देबे। अरे हुरा, हुरा, यही से तो का हुर देबे हम। काहे तुमसे मारपीट करता है? बाबू, आप अभी इज्जत चाहे तो इनका बहिया दे, 1 मिनट हमरे घर में रहेंगे, बस एक डाला ना, हम दुई परानी खुद चला जाए भैया। नहीं। अरे अब कैसे चली जाए? हम खुद हम रहबे नहीं करब। वाह, देख लिया, हाँ। नहीं, जा जिन, क्यों जिन जा? हम जा क्यों जिन जा? हाँ, मलिकाना जमावत नहीं है, देखा, मलिकाना जमावत नहीं है। हाँ, मलिकाना। मेहरारू है, क्यों तो हम जा जिन, जा जिन कतो। जा, अबे नहीं तो का नीचे थोड़े बनवा खियावा। भाई जा। अरे काहे परेशान है? हमार बात सुन लिया, हम घर छोड़ के जात ही। अब जब ले आओ, काहे परेशान है? चारे गाँव कुछ बेइज्जती होए। ना सबके जान। बेइज्जती तू जौन करता है, ओकर ना होई, हैं? हम सब जाते ही, जौन करे खो तू करा दू जने। जा, तू सब फिर आउब्या, जा। का हो प्रधान, कहीं के रह जाए, हाँ। तू रहे होए। चला, आउब्या लौट के।